पैसा? 100 रुपया। अरे मोरी माई, 100 का नोट गिरी है। हम पान छोड़ दे कहता ही। हम कहिता ना, हम 500 रुपया, अच्छा, हम कहिता ना, हम 100 रुपया पान, कहिता ना, पहले 100 रुपया हम देखेन। कैसे लेबा? पहले हम देखेन। पहले हम देखेन। पहले हम देखेन। हम देखेन, मारपीट होइ जे, पहले हम देखेन। पहले हम देखेन है। हम देखेन। हम देखेन। कहिता हम 100 रुपया दियो। हम हमारे पहले देखेन है, छोड़। हम कहिता ना, हम 100 रुपया देखेन। तू नहीं देखा, हम देखेन। हम देखेन। कहिता ना, हमार 100 रुपया दे दियो। हम ना दियब, पहले हम पाएन है। हम कहिता ना, हम देखेन। तू देखे, लेकिन पाएन तो हम। कहिता ना। हम ना दियब। छोड़ दियो, हम का कहते हैं। कहिता ना, हमारे में ताई गिरा रहा है 100 रुपया, हम सपने में देखे रहे। छोड़ दिया हमारा हाथ, कहते हैं। कहिता ना, हमार 100 रुपया दियो तू हमार। कैसे लेबो तू हमार? हम इन पाएन। अरे, हमार गाड़ी वाड़ी सब टूट गए। तू 100 रुपया हम ना दियब, हम इन पाएन है। हम अपने अम्मा से बताए दिया कि हमार 100 रुपया पाए रहन, लइ लीन है। कहिता प्रीति, दे दियो हमार 100 रुपया। चाहे अम्मा से बता दे, चाहे पप्पा से, हम केहू के नहीं डराई। ठीक है, पाए ही हम। अरे, छोड़ दे चुप्पे। कहिता ना, हमें दे दियो, हम सपने में देखे रहन कि सुबेरे 100 रुपया पाएन। माँ, मेकअप का सामान चुका, 100 रुपया मिल गए, खरीद लिया मेकअप का सामान। ए, दे दे रे 100 रुपया। अब बता दिया भाई, पाएन हम तो लेबा कैसे तू? हाँ, तो हम तो देखेन। तो तू देखे, लेकिन पाएन हम पहले। दे दियो, आधा दे दियो। हम ना दियब भाई। अरे, दे दियो। हम कहते हैं हम दियबे ना। आधा आधा ले लियो। ये भगवती का तो तीन डाइस पैसा हमार 100 रुपया। हाँ, तो तुझसे मांगे तो हम काहे नहीं दियो? हाँ? 100 कूपन। 100 कूपन। 100 कूपन। ले लइ जा, तो पेट भर जाए। हम तैयार होइ गएन। एक जनी के पता ही नहीं कहाँ उड़ गई। हुआँ जइहें नौता 8 बजे। न नौता का कौनो मजा मिले, न बुंदिया, न रसगुल्ला खाए के मजा मिले। का जनी कहाँ रुमाल छाँट के धइ देहे हैं कि मिलते नहीं ना। घर भर मा हियरन। एक तो नौता जाए ताई देर होती है, हुआँ खाना खाओ तो ऐसे कह के या तो पीछे पोंछे के परत है या तो बाहिन पोंछे के परत है। तैयार होइके बैठन हम। मुँह फुलाए हुआँ बैठी हैं। ओ भगवान, हम इसे कहें कि तैयार हो, चल नौतवा, लेकिन ये पता नहीं काहे मुँह फुलाए बैठी। एक तो नौता के देर होती है। बता दीन नौता चलो, एक दान आप पूछिन कि तोहरे आईकअप मेकअप साड़ी कुछ अहै पहन के चले के ताई कि नाही? बता दीन कि चलो हम तैयार होए तान, तू तैयार होए कि हमका मिलो। फलानी तो ना तैयार होइहैं जब तक दूसर साड़ी ना ले लेइहैं। यह साड़ी पहिर के सोचत हुए कि जाई तो हम ई साड़ी पहिर के नौता ना जाब। अरे नौतवा जाए ताई देर होती है कि नहीं देर होती है? तू हियाँ आए के मुँह फुलाए बैठी हो। जाता ना पनीर काटो, का हमका कहत हो नौता जाए का? हम नौता ना जाब। नौता ना जाबू? नहीं। काहे? तू जाओ पनीर खाओ, ठूसो। मनई नीक सूख जवन है तैयार होइके दुई परानी हँसी खुशी से जात हिन हुआँ। नौता के बताए दियो कि चलो नौता, एक कदा पूछो कि तोहरे लाली, लिपस्टिक, पुन्ना, बुन्ना कुछ है कि नहीं? वही खाबू तू? नौता हम पुड़िया के खाए फिन। अरे चार मनई रही तो ऐसे मंगतिनिया बन के चली। एक साड़ी तू ना ले सकता नौता हकारी पड़े तो। ई सड़िया का भय है तुम्हें? नाही तो हम ई साड़ी पहन के ना जाब। कई दाएं तू पहन के गई हुई साड़ी? अरे ई साड़ी हम उनके खिया, ई साड़ी हम 10 दांव पहिर के गए हैं। और ई हमार कपड़ा देखो, ई कपड़ा बियाहे में तोहरे पहन के गए रहन कि नहीं गए रहन? हैं? यही दुल्हा बन के गए रहन पहन के नहीं गए? अरे हम कपड़ा देखत रहन है। हाँ, कपड़ा देखत रहा। अरे तू खा चीजिया भुलाइन जाबू। यही पहन के चलता हन हम। ई कम से कम 150 दाएं पहने हन हम। कपड़ा नहीं देखत रहन, तू का पहन के आवा हा? हम खाली देखत रहन कि दूबर हा कि पातर हा। हाँ, तो नौतवा चलबू कि नहीं, का बताओ तू? हम नौता ना जाब। नौता ना जाबू? नहीं। जाओ तू अपन नौता चला जाओ, अकेला नौता जावा जात है। अरे हुआँ सबही पूछे, भैया उनका काहे नहीं लेके आओ, उनका काहे नहीं लेके आओ। जब तू न जाबू तो तुहरे ज्यादा हाल चाल होए, हमें तो केहू पूछबे न करे। नाही तो हम साड़ी पाउब तब्बे चलब, नहीं तो हम जाब ना, एका जान लिहो। तो ई सड़िया आखिर भाई का बा? ई सड़िया पहन के हम ना जाब, ई सड़िया पहन के हम कहूँ ना गए उनके घरे। मतलब सड़िया तोहार पुरान होइ गए? हाँ, पुरान तो हइये है। ई सड़िया कई दाएँ गई बा उनके हियाँ, तो ई सड़िया अब तू पहन के न जाबू, मतलब कि पुरान जौनी है। और का? तो तुहू तो पुरान होइ गई, कई दाएँ गए हऊ। हम जाब ना नौता। काहे ना जाबू तू? एक चीज ले आओ बस। कवन चीज ले आउबे? वही पनीरिया। तो जब पनीरिया खाई इतना लाला तोहरे परा बाटे, तो चली वहीं धई के चप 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 खाई। अब तो हम कतई न जाबे, अब तो होइ नहीं सकत कि हम चली जाई। एतनी मारी टुक नहीं बाटन कि धई के चप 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 करबे। रह दियो, हमहू न जाब। हाँ, ना जाओ। रह दियो, चलो बनाओ और चलो यहीं खाब हम। के? हम? हाँ, और का हम? फलानी खाना ना बनई है, आज हम उपास करब तो तहूँ के उपास रहे पड़े। तोहरन चक्कर में तो नौता का पनीर और रसगुल्ला छूटत बाटे, और तू उपास करबू तो हम कैसे उपास करबे? हाँ, तो कि तो जाओ, हमरी ता पनीर लेके आयो। हाँ, नहीं तो हम पनीर ना लावे जाब, ना अकेल हम जाबे। हाँ, तो खाना आज बनबो न करी घरे। हाँ, तो खाना आज ना बने, घरहूँ नहीं रहे काहे फिर।